ए, प्रधान जी, नमस्कार। अरे नमस्कार, नमस्कार। अरे हमहू खड़े हन प्रधान जी, देखे रहे तनी का। अरे हाँ, देखे ही भाई। अब की बार चाहे 1 करोड़ रुपया लाग जाए, प्रधानी तो हमहिन जितबे। कितना लाग जाए? 1 करोड़। 1 करोड़? ए, मुँह देख लियो, अब किन्ने बार चाहे 2 करोड़ रुपया लाग जाए, चाहे पूरा गांव बेचे के पड़े, वो प्रधानी लेके न दिखाओ तो का बताई। अच्छा, तो देखबे को जीती। हाँ, जाओ, जाओ। हाँ, चलो। चलो। ए, इधर, इधर, यहाँ, इधर, यहाँ, इधर, यहाँ, इधर आओ। काय साहब, काय? काय साहब? ऐसा है, जले वोट ना पड़ जी, तले जब वहाँ आपस में दोनों टकराए गयो, चले इतना मारब कि बोटम लाद के भेज देबे। इससे अच्छा अभी 1 घंटा तुम लोग के पास समय है, चले जाओ, प्रचार कर लो जौन है, उसके बाद आओ जल्दी से, ठीक है? ठीक है साहब, अभी जाइत हम झउआ भर आदमी लिहे लुंगाड़न। चलो, जल्दी जाओ। अब जाओ, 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 नहीं, लाठी चल, जल्दी, जल्दी। अरे, जाओ। जाइत है, जाइत है। चलो, जाओ, साहब, जाओ, जाइत है। हमारा नेता कैसा हो? नेता भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो? पतरकू भैया जिंदाबाद। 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 पतरकू भैया। हमारा नेता कैसा हो? भगेलू भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो? राम नाम सत्य है। अभी हम मरबो ना करे हैं, अभी तो हम प्रधानी लड़ी थे, पहले मार दियो। हम मर जिए तो प्रधानी का तो चाचा लड़े ही हैं। ठीक, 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 प्रधान जी। हमारा नेता। श्रीमाने आप लोग का वोट यदि पाएंगे, केहू जो चलो, खड़ा, खड़ा, हट, हट, हट। का बात, का? अरे यार, तुमका टमाटर हो वैसे लेके दिया है, ये वाटर इनका लाइन से लगवाओ। अरे तो लगे तो कम, हम खुद जी सारे के हैं का, लगे तो हैं, हैं? सब लोग सही लगाओ, समझ लो, वोट पड़ जाए, ले लिए हैं, हमको मौका ना है। चलो, तुम खड़े कर दे, बैठो, चलो, फट, फट। अरे प्रधान आना यार। अरे प्रधान भये कहाँ भे यार, अरे तो बीडीसी एक में बार, लागत हो जो एक बार लड़ लो तो सब घरी सब प्रधान, प्रधान कहाँ लागत है? अच्छा, ठीक, बैठो, बैठो। चलो, हाँ, सब लोग तैयार हो ना? अरे साहब यार, ये बताओ, बताओ सारे जौन दुई प्रधानवे हैं, खड़े हैं, तो साले अत्ते हरामी है ना, साले को बीड़ी न मसाला। और हम कल से बैठे हैं, अभी एक चाय तक के ना पिलाई। कमरिया पिया, कमरिया पिया, भइल बा लपक के कमरिया पिया। बहनी का आवाज? वोट डाले का है? हाँ साहब, वोट डाले का। नाम बताओ। लुच्ची लफंगी देवी। यू नाम कौन है? ये नाम वहाँ कौन रखिस रहा है? अपने आदमी का नाम बताओ। भोला प्रसाद मिश्रा। यार साले सबका नाम एक मेरे खानदान है पूरा वही मेरे का। वोट डालो। हेलो, पर्ची लो तुरंत, हो जाओ, वोट डालो पर्ची। वत दे, इका 5 किलो कुत्ता गोश्त दीन रहा है। ये वोट ना जी का, टांगो जल्दी, टांगो, टांगो, टांगो इधर। अरे कहाँ ले आया था? टांगो, चलो, चलो। अरे वोट परि गवा, चलो छुट्टी मिला। हाँ, ये बढ़िया काम हुआ है। अब किन्ने चाहे जौन हो जाए, देख लो, प्रधान बनब हम हैं। अरे चलो यार, हम जैसे पहुड़े, हम बनबे कि तुम बनी, अतने आदमी का बटोर लाए। अरे जा यार, प्रधानी अरे तुम जाओ यार, अतने आदमी का बटोर लाए, जितबे तो हम, जैसे वोट डाल के देखो, हमें जितबे। हाँ, चलो देखी तो कैसे जीत लिया हो। अरे हम नहीं भाई, तो तुम जीती हो। अरे हम जितबे कही तो हाँ ना। का है, का है साहब? ऐसा है, साले पूरा गम्मा वोट डाल के भाग गवा है। तुम सालो आपस में कटी मार लो सारे के हैं। ऐसा है, सब लोग बारी बारी से वोट डाल लो, अपन दोनों घर जाओ। डालो, बहुत चलो वोट डालो। जी, जी, जी साहब, बताइए, वोट डाले बताए रहो। वोट डाल दो, तुम जाओ घरे, का हम बैठा फर्जी हम लोग के यहाँ। हाँ, तो लाओ, डालते हो का? नाम बताओ, नाम बताओ। पतरकू मिश्रा है, और का? नाम चेक करो। अरे, ये कौन नाम है? नहीं, नाम है, नाम हम देखा, नाम चेक करो। वो, आएगा, आएगा, आएगा। का बैठा हो अरे, यार, है? वो, ये पता है, वो लौंडा बीटेक के क्या हुआ है, ठीक है? हाँ, चलो, पर्ची दो तुम। पर्ची दो। तुम पहले ये ऊपर साइन करो, साइन करो, ऊपर साइन करो। साहब, वो ना है जी, मैं, वो रोशनी होत है। साले बनिहो प्रधान, वो साले हॉल फटे। कुल ले लो खर्चा पानी यार, जितवाए दो। चलो, थोड़ देर में समझ लो। भैया लोग, हमरे ग्राम सभा भुसैलीपुर से पतरकू भैया के जीत भय है। इनका 150 वोट में से 149 वोट मिला है, तो हमरे पतरकू भैया प्रधान बन गए हैं। ठीक है, तो हम लोग चला जाए, है ना? साले के यहाँ प्रधानी जीत लिहा है, चाहे पूरा गांव बेच के पी ली, चाहे पूरा जिला बेच के पी ली, लेकिन ई दारू पियब। साले के यहाँ प्रधानी और नाली खंजक सब रुपया खइबे। का बा साहेब? इधर आओ। का बा? तुम बताओ, अभी कल प्रधान बने हो और तुम सब आज दारू पिए लगे हो? सब बेच डरे पियत पियत का? ए, तुमसे का मतलब, प्रधान जीते हैं तो तुमसे का मतलब, जाओ हुआँ। हमार काम खाली काउंटिंग के रहा है, ठीक है? अब तुम चाहे सारे गाँव बेचो, चाहे खुद बिकाए जाओ, साले मरो ही जी। जाओ, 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 जाओ। का आवत है दिमाग बतावे, जाओ, बे।